ना, ना, हम कहा था यार, निचवा से चढ़े तू यार, ऊपर से काहे निकला, तो मैं चढ़ा में परेशान भाट यार। ऊपर से चढ़े यार नाती, उ साइकिलिया में ऊपर से चढ़त है। नहीं नाना, निचवा से चढ़त है यार, समझत ना आया तू। ऊपर से चढ़त है। ले चढ़ावा तो है। चढ़ावा तो। यार नाना, तू एकदम पागल है यार, कहा था निचवा से चढ़े, तू ऊपर से काहे निकला, चढ़ावे में लागा है। ले चढ़ावा, अच्छा, चढ़ावा। अरे आराम से, बहुत प्यार करी थे अपनी धन्नो से, आराम से मारा। ससुरारी के साइकिल ये, बहुत मोहब्बत करी थे एसी हम। ससुरारी के साइकिल ये, तबे चैनिया उतर जाती है बार बार। तो आराम से चढ़ावा ना, मारा जिन करा करम रे धन्नो का। ले चढ़ावा तो ही चढ़ावा फिर। चढ़ावा तो ही चढ़ावा। हम जान गए काहे नहीं चढ़त गया है। तेल ना दीन है एमा। नहीं नाती। ग्रीस ना लाग गया है। हाँ, हाँ, हम बताई काहे बिना नहीं चढ़त गया है। काहे ना चढ़त गया है? चश्मो नहीं लगे रहे, छेद से छेद मिलाइन नहीं पावत रहे। ले मिलावा अब छेद, देखी चश्मा लगाई के। अरे यार नाना, ऊपर चढ़ावत है, अंगुरिया पीस उठे भाई वही में। पगला गया है एकदम तू। रुका, चढ़ावत है नाती, चश्मो लगाए भाई और तुरंते चढ़े। अब तो छेदवा बड़ा बड़ा दिखाते रहते नहीं ओमा। नहीं दिखात तो है, लेकिन कम सही चढ़िन नहीं पावत है। चढ़े, चढ़े, रुका। दांतवा मिलावा एकदम बराबर तो जाए। चढ़ गया जोगनिया, तोके नाश्ता करउबे हो। कबाड़ साइकिल। अरे यार, तोहका हम कहते कि बेच बाच के कबाड़े में 200 रुपया कौनो नई गाड़ी ना ले लेते। दिमाग खराब करे यार। दुनिया के लड़के जाता नाने के गाड़ी घोड़ा लेके उड़ता है, तोरे की आवत साइकिल तो गया चैन उतर जाती है। अब गाड़ी तोरे बियाहे में लेब नाती। अरे नाना, शादी की बात करने में बड़ी शर्म आई है। अच्छा नाना, एक तो छोड़ा, ई बतावा, बियाह में का का देहोगे नाना मुझे? फ्रिज मिले और एसी मिले, हाथे वाला पंखा मिले। और गोदरेज के अलमारी मिले। हाँ, अलमारी मिले। और हम जानता ज्यादा फ्रिज देवाए हमका नाना जानता है, एलजी कंपनी के। ठीक है, ठीक है। दोनों जने गर्मी में ठंडा पानी पिया जी। हाँ, गर्मियों आवत क्या है ना। हाँ। और नाना, हमरे बियाह हमका दुल्हनियों मिली कि नहीं? तोहरे बियाह के हमका बहुत दिन से हमहू के इंतजार है। काहे बिना नाना? तोहरे सासू माँ का हम छेड़ दे करब। नाना, फोन में बात करे आप। मजाक करते हैं नाती, काहे गुस्सात हा? कौनो अच्छी बात किया तही? हूँ ऐसे कह देवे तो कौन इज्जत रही है हमारे तो है। ठीक है, मजाक करते, सही में थोड़ी छेड़ दिए तही। हाँ, तो ऐसे बात जिन करा, सासू माँ आई हमारे, तू ऐसी बात करता है नाना। अरे ठीक है, हमरो कुछ लागे। चढ़ गया नाना। चला नाती। चला, एक बात यह है नाना, अगर ही मान ले तोहार साइकिलिया एम्बुलेंस होता है, तो तोहार चैनी चढ़ावत चढ़ावत मनी बन जाए। एक बात बताई नाती, हाँ। 20 साल से ई साइकिल चलावत ही। का उखाड़ लिया, घंटा उखाड़ पाया कुछ 20 साल से बस, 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 नाती, बस। आवा, चला। चला। बड़ा बताओ तो 20 साल से साइकिल चलावत है। अबे साइकिल चलावत है। अबे ये होता है, बेइज्जती के चला जाता। बैठी ना ना? बैठा नाती। चला। दिक्कत न ले नाती, हम चढ़ा देत ही। क्या घंटा चढ़ा देता है? चलिए, 1 घंटा फिर ही हम बैठी। हम जाते ही चढ़ा बस। घरे अइबो ना बलम जे बहरवा से, तो दिलवा लगा लेबे देवरवा से। घरे अइबो ना बलम जे बहर बैठी ना ना। फिर आ गया। का करी? चैनिया उतर के चढ़ावे के भाग गया है का? अरे चढ़ गया, अब तो हम कहे आई, चली बैठी। चला बैठा, बैठा, बैठा। चला। हाँ जी, गाँव के दुर्दशा बहुत खराब चलती है। गाँव की जितनी लड़कियां हैं जवान, सब भाग जाती हैं। तू तो जवान हो गया, हाँ? तू लेके भाग जा। तोरे इज्जत के ख्याल ना होता ना, तो लेके भाग गए, अबे ताई 10-10 गदेला पैदा के हो। तो भाई जिससे बस तेज चलता है, का कहते हैं? और का? चला अबे चलते हैं, पहले सुग्गन को देखे का चारा मशीन देख ले, तो फिर ओकरे बाद फिर बताई। चला देख के आई। अरे छुट्टी लेके गाड़ी धरा आई जा बलमुआ, नाही त विपत बड़ियार खड़ा बा। सुग्गन आ हो? बोलत ना है हम। सुग्गन, सुग्गन आ हो? के बुलावत है का नाती? हाँ नाना, सुअर सुअर के आवाज तो हमहू का आवत है। सुअर सुअर नहीं, सुग्गन सुग्गन बुलावत है। जा देख के आवा। जा तू देख के आवा नाना, हम एके चढ़ावत है, छोड़ दे। चढ़ा लेबे? हाँ, चढ़ा लेबे। कहा थे जा सुने आवा नाती। हम कहा थे नाना, सुग्गन के बुलावत है, हम काहे जाई? सुग्गन तू जा, तू जा। अरे जा सुन लेना, अब हमार गोड़ पिराता, कहाँ जाई हुआ? नहीं नाना, जा तू सुन के आवा, हम ना जाब। हम एका चढ़ावत है, जा सुन के आवा। हम कहा थे हम चढ़ा देते ही ना। जा सुने आवा नाती। हम कहा थे नाना सुग्गन के बुलावा, तो हम कहे जाई, तोहार नाम सुग्गन है, जा तू ना, तोका बुलावत है। मूड जिन खराब कर नाती, बहुत तेज मूड खराब होता, जा सुने आवा ना। हम ना जाब नाना, जा तू सुन के आवा। छोड़ दे, हम चढ़ा देते हैं ना, कहते हैं। यही हमरे गुस्सा लागत है, मने कहते एक तमाचा मार दी। मार द्या, नहीं ले तू मारिन दे, ले मार दे। भाई रोवे लगब्या, मार, रोब्या ना। मार दे, ले मारा। रोब्या ना, रोब्या ना। रो रो के ही जीव दे देब हम कहा। यही बिना तो नहीं मारता ही, जा सुने आवा ना। चैनिया चढ़ा लेते ही हम ना, जा सुने आवा, के बुलावत है। आपका नाम क्या है? आप अपना आधार कार्ड नंबर बताइए, आप अपना पैन कार्ड नंबर बताइए, आप अपना अकाउंट नंबर बताइए, आप अपने बीवी का नंबर बताइए, आप अपनी बीवी की साड़ी का कलर बताइए। अरे पलागी मुखिया जी, पलागी मुखिया जी। अरे आपका तो पेशेंट है मुखिया जी, बुरा मान गए का? नहीं, नहीं, बुरा ना मान, जब एक झापड़ पड़ा तो समझ में आ गया। और गगन भैया, का हाल चाल है? गगन भैया, तू तो फालतू में हमका मार द्या। अब गले लग गया। अब मुखिया जी, एक तो हमारा मूड़ पिराता, कहता दो तीन कंटा के जड़ दी। अबे रहा दे, चला चारा मशीनिया लेकर, लेके बाद ना, तो हम पिछवाड़ा लाल कर दी। अरे ना। आराम से नाती, हाथी खान एकदम आज कूद के चढ़ लेता, एकदम देखा था शरीर और कमजोर आ गया है। कहाँ से कमजोर है नाना? कहाँ शरीर बे जवान है तो एकदम की। हाँ। वो के आए रहन है? अरे नहीं, मुखिया जी आए हैं, कहें कोनो काम से बुलाए रहेगा। हाँ, वो चारा मशीनिया बेचे के रहन है। चारा मशीनिया? हाँ, वो जौन मोर्चवा नहीं खाता है। अच्छा, अच्छा। हाँ, चला, चला दिखाई दी, चला। आवा। हाँ। मुखिया जी, यही मशीनिया आटे का? हाँ गगन, ये मशीनिया है, देख ला। एके पट्टवा तो एकदम सरी गा। और ई कैसे खींचा था? और ये जौन बाला देखा था, एकदम मुरझाई गा। नट what कैसे देखा था, एकदम कलुआ कलुआ। अरे यार गगन, हम ही कहा था ये पुरान कहा का मेहरारू और पुरान सामान खरीदे में कौनो बहस ना करे के चाही। एक लई ले के चाही, खरीद ले के चाही, ठीक है? ये सब डेंट पेंट हो, ठीक हो जाए। चला ठीक है, फिर बुलावा, दाम काम होए के। तो ठीक है, बुलावा तुझे। सुगन। देखा नाती, हम पढ़े लिखे तो वही नहीं, दाम काम सब तुम्हें करे का है। एकदम हाई फाई एकदम बताया। अरे नाना, तू टेंशन ना ले, हम जौन हाई फाई रेट बताओ कि हम बीए करे यही, जानता है? वो तो जानते ही, पढ़े लिखे हैं नाती, ओका तो पता ही है। हाँ, तो बस टेंशन ना ले नाना, इतना पढ़ाया अपने नाती का, कौने दिन काम आए। हाँ, घाटा। जौन हाई फाई रेट बताओ, एकदम घाटा ना लागे। हाँ, घाटा नहीं होए देब, नहीं, 1000 रुपये से कम ना बिकाए देब हम, आवा। ठीक है, चला। आवा। सुगन भाई। नमस्ते मुखिया जी। नमस्कार। और मशीनिया देखे कि नाही? हाँ, मशीनिया देखे, तनी कुछ एकरे बारे में बतावा फिर। एकरे बारे में हमार नाती बताइहैं। यह एक चारा मशीन है, इसकी चार टांगे हैं, यह सुबह शाम मिला के 8 लीटर दूध देती है। बस, बस नाती, बस। मशीनी के बारे में बतावा, गाय के बारे में नहीं बतावे का है। का हुआ जानता, हम ज्यादा पढ़ लिख नहीं ना, यही तो नाना दिक्कत हो जाती है। हम मुखिया ही ढेर पढ़े लिखे हैं, हमारे नाती एकदम पढ़े लिखे हैं। हाँ, बहुत पढ़े लिखे हैं, तो बस बताओ। बताओ नाती, बताओ। ये हमारे दादा परदादा के पुश्तैनी मशीन है, बाकी अब हम ना नाना बताएंगे। ना, ना, हम बताई? हाँ। देखा मुखिया जी, एमा दो ही गड़ासा लाग है ना, हाँ। बहुत महीन कोयर बालत है। बस, एकरे बाद अब एकरे आगे हमरे नाती बतावा। देखिए, इसमें क्या है कि आप चरी को डालेंगे जैसे, तो इसमें वो भूसा बना देती है। और ये हाथ से नहीं चलती है, ये मशीन द्वारा चलाई जाती है। अब आप ही हमरे नाना बताइए। नाना, अब जैसे मैं मुखिया जी देखा था, ये पट्टवा ना, एकदम नॉर्मल, मतलब जैसे वो होत ना, मुलायम मुलायम का कहते हैं, वही रबड़ के बनी है, एकदम सालों साल चलत है। अब बाकी एकरे आगे हमरे नाती बतावा। इसमें दो गड़ासे लगे हैं, जिससे आपको चारा बालने में समय कम लगता है और मेहनत भी कम लगती है, क्योंकि फटाफट इंजन से चलने लगता है और दो फरसा लगने की वजह से 5 मिनट की चरी 2 मिनट में बाल डालती है। अच्छा, चला, सब कुछ ठीक है, अब एक दाम काम बतावा। रेट तो हमरे नाती बताइहैं। आओ नाती, एक कौने गुणा भाग कर लेवा जाए। आवा नाना। चला। कितना नाना, हमका लागत है रेट बहुत कम बता रही, जानता है। कितना बतावा जाए? कम से कम 45 लाख रुपया बतावा। 45 लाख कम हो जाए। कम हो जाए? और का? तो हम कहते 3 करोड़ बता दी का? हाँ, हम कहते ज्यादा जिन बता, 3 करोड़ बस बहुत है। बहुत है ना, 3 करोड़? और का? चला। चला। आवा। हाँ। तो मुखिया जी, हम सब सोच विचार के गुणा भाग कई के सही निष्कर्ष निकाले ही। एक है आप 3 करोड़ 20 लाख रुपया दे द्या। साले कुत्ता कमीने, तोका पता है 3 करोड़ 20 लाख में कितना जीरो होत है? इतने में हम पूरा गांव खरीद दे साले के, पूरा एक ही गांव बसाए दे। 3 करोड़ 20 लाख मांगत है। का गगन भैया, तू हमरे साथे बचपन से पढ़े हा, तो एन बतावा का रेट ज्यादा बताई मशीनिया का? नहीं, एकदम सही तो बताए यहाँ। हाँ यार, बतावा। तो मुखिया जी, हमका लागत है हमारा तो हाथ पटे ना, जानता है? हाँ पटे यार, तो इतना महंगा बतावत है, 3 करोड़ 20 लाख में कितना जीरो होत पता है तोका? तो ठीक है मुखिया जी, माफी चाहत ही, जानता है, हम ना बेच पाउब बेटा। चलो ठीक है, ना बेच पाओ। ठीक है। तो चलिए हम फिर। ठीक है, चलिए मुखिया जी, गुस्सा तो ना है? ना ही, काहे गुस्सा है भाई, ठीक है, मुखिया जी, सामान निकले फिर। चाहे जितने के बेचा। ठीक।